हम जाइत है, जाइत है घर द्वार छोड़ के हम सधुआई जाब। अब हमार यह घर मा कौनो कदर नाहीं है, जौन मारे कुकुर बैठा है, भैंसू गोरू एतना हमार कदर नाहीं रह गया है। आय, इनके नैहरे से जब कुकुरो बिलार चला आवे तो हमार कदर खतम होइ जात है ये घर से। आज पाँच रोज होइ गए, इनके भाई आए के घरे टिका बाय, वकरे आगे हमें गनती नाहीं है। लाटरिन में बैठा रहन सबेरे सबेरे, बिना धोए हमें खींच के बहरे कइ दीन, का ससुरे का घुसियार दीन अंदर। वन्हें सार का गरम दूध दइ जात है संझा के, हमें पानी दइ के तैयार नाहीं बाटी है। हमार मोह भंग होइ गया है। अभी मेहरारू लड़िका पस परानी से हमार मोह एकदम भंग होइ चुका है। हम जाइत है साधु बन जाब, अब हमें एक्कै चीज देखात है, हम संन्यास लइ लिया, एकदम जान लियो। रे बौराव न ससुर नहीं का, यही ठंडिया में तो तुहें पूछी ना कुछ उत्तर न होई। घरे रहो, आपन मेहरारू लड़िका देखो, घर दुआर देखो, खाओ और सो। बौराव न ससुर नहीं का। फिर सब दाई समझाएन का सारे का कि हर बात ये अपने जीव पर न लियो। मेहरारू हुए, मेहरारू अपने घर वालन का ढेर मोहात ही भैया, तोहे समझे के चाहिए कुल बात यार। ढेर मोहात ही तो जा घरही वालन के साथे अपने रहे, वनही के साथे जिंदगी बितावे, हमरे यहाँ का करे आई हैं? हम बर्दाश्त न करब, बिल्कुल बर्दाश्त न करब। हम आज पाँच रोज से ठंडा खाना खाई था, हमें देख के राजी नाहीं बाटी है वही अपने भाई के आगे। ना, ना, मन में ठान लिया हूँ, एकदम प्रतिज्ञा कर लिया हूँ, एकदम संकल्प ले लिया हूँ, साधु बन के ही रहूंगा, चाहे जौन हो जाए। अरे नाही ढुरकुल्ली बेटवा, यह मेर बौरहपन नाहीं कीन जात। बात का समझे के कोशिश करब, जैसे तोहार दुनो जने के तो बियाह भय है, उमिरिया भर तुहें सथवे रहे के है। अब उनके घर से केउ आइ गए तो ओकर ढेर खातिर करे के पड़ी, मजबूरी है, समझे कुछ तो कोशिश करते नाहीं हो। जैसे उनके घर के मनई अगर आइ गए तोहरे घरे, दुइ चार रोज जब तक रही हैं तब तक उनके नाश्ता पानी के, खाना पीना के ख्याल रखे के पड़त है। समझे, लौट आओ। ई संन्यास का राह बहुत कठिन है भैया, आसान नाहीं है सन्यासी बन जाब। देखा तो बप्पा, जैसे हमार भैया हुए आए रहे, पहली बार आए हैं जब से हम हियाँ आए हैं तब से, आखिर तो उनका कुछ खातिर भाव करी कि ना करी हम? कहो तो उन्हें बहिरे बैठाई भाई घर के, यही अपन उन्हें पानी धानी पियावे, और हम का करी? हम बहुत परेशान हन इनके आदत से। तनिक तनिक बाती भरे महिया ये तुरंत संन्यास लिए के ठान लिया था। अब बताओ ऐसा कैसे चली? गजोधर पांड़े नानी ढेर न बोले, बताई देता, नाहीं तो बवाल होइ जाई। अब तोहे हम सराप दे के भसम होइ जाबे का बताई देता है। अबहीं पिछले महीना तोहरे गाँव से धोबी आ रहा, वह धोबी अब इतना हमार कदर तू नाहीं कियो, एकदम वही के आगे पीछे तू लाग रहे हो, ओकरे खाना पीना नाश्ता पानी मैया हम फेंकारत फेंकारत परेशान होइ गए, हमार नाहीं सुन पायो तू एकदम से, कुछ नहीं जानता हूँ, हम ठान लिया हूँ अब। और जौन मन में ठान लेते हैं धुरकुल्ली तिवारी करते हुए हैं, चाहे जौन होइ जाए। अब हम जा रहा हूँ। चले काका, देखा तो का सारे के, काव समझाई दिए का सारे मतिमंद कहिया एकदम ई बौराई गए। जय रोज इनके सार के बियाह नाई किहन, तय रोज ये सार खोपड़ी हमरे तांडव किहन। अब बियाह कई के मेहरारू लइके आयन, तब अलग से सारी नौटंकी तिसरिया शुरू के रहत है। का करी एकर सारे के, हमार तब बुद्धिया एकदम नाई काम करत। हम तो सारे बैठ घरा, हम ही संन्यास ले लेते, कम से कम तोरे ये उपद्रव से फुर्सत मिला रही हमें। हे भगवान, हे दयु, जरी न गयु घरी, जौने घरी सार तू हमरे घर मा जन्म नहीं लियो रहा। चिरौंजी लाल यस है, ये का सारे के करे हालत पर छोड़ दे, समझे वाला जीव होबे न करे। सोझे के भाषा करे सारे के समझ में ना आवे। जा सार, ई चार रोज ही ठंडी महिया जहाँ ई परा ना, औहरे, तहाँ एकर सारे का अकिल आ जाए ठिकाने, छोड़ दो। जतने एकर सारे के पाछा पकड़बो, वतने ई बौराई, ठीक है? नाई हो पेलई काका, यक्का ही मिला सार, यह दोस्त हमरे, यही नाते ई सार हमन नकुनन चना चबुआवत बाय। अब पतोहा रानी तोहरे समझ में नाई आवत, जब सारी यही मेर एकर बुद्धि है, तब यही कहिया तनिका तू तरजीह दे दिन करो। काहे का आखिर 24 घंटा बवंडर ना दे रहा तू घरा महिया? तोहरे एकदम दिमाग में नाई घुसा आवत बाय बात। का करी, हम कुछ समझ में हमरे आवत नाई है। हाँ दुलहिन, अब जैसे लैट्रिनिया में बैठा रहे तो नहीं धोए धाए लिए दिए के रहा, वैसे खींच के नहीं बहिरे कइ दिहू, तब बेइज्जती इनके ज्यादा अंदर घुस गए भाई। तुहूँ तनिको भर समझे तैयार नाहीं बाटू, का बताई दे, हमरे तो कुछ समझ में नाहीं आवत है, का कही और का ना कही। अरे भैया, हमरे ढेर जोरान रहे, जब इन्हें बहरवा न करी तो उनके छूट जात पैंट में महिया। समझाओ कुछ, हमरा मजबूरी रही भाई, ये हमें नाई है। खैर ठीक है, आगे से ध्यान रखबे का कुल, और का कही। देखो बेटा धुरकुल्ली, यस है, तोहरे मलकिनी कहत बाटी, मानत ही आपन गलती। अब तू समझ जा भैया, लौट चलो घरे, प्रेम से घरे रहो, भागा बिड़रा नाई जात भैया, बड़ी बेइज्जती हो जाई गाँव क्षेत्र में। जई होई तेई पूछी, कुछ जवाब दियत बनी नाई भैया। अब हम तोहरे ससुरारी फोन कइके मिनहा कइ देत बा, आज ही फोन करित है कि भइया वो केहू भेजे ना 4-6 साल, जब तक तोहार दिमाग सही ना होइ जाए, ठीक है? चलो घरे प्रेम से बैठो, आराम से खाओ पियो, यह में बौराहपन नाहीं कीन जात भइया। चलो आओ चली। यस है कि हम कौनो पंचायत नाहीं चाहित, बिल्कुल पंचायत करे नाहीं चाहित। तू आपन बिटिया लइ ले जाओ, हाथ जोड़ के तुमसे हम विनती करित है, आपन बिटिया लइ ले जाओ, हमें वका नाहीं रखे के। हम बार बराबर बचे नहीं जाने रहो, रत्ती भर जिंदगी और मौत में हमरे खाली वह 5 मिनट का फर्क रहा। हमरे बप्पा जो ना पहुँच गए होते मौके पे तो हम मर गए रहन, खतम होइ गए रहन। अबहीं तक गटैया हमार पिरात है। हम भइया यह मेर मेहरारू न राख पाइब, चाहे जिंदगी भर रंडुआ रही। तू आपन बिटिया लइके जाओ मेरे मारे, अपन यहाँ पंचायत ना करो बिना मतलब के, जाओ यहाँ से। हे तिवारी, औकात में रहो अपने, ठीक है? नाहीं तो हम गोड़ पूजे हन, मूड़ नाहीं पूजे हन। अब लागब मारे यहीं, तो उ तो तुहें छोड़ दीस है। हमरे मारे तू एकदम तीर होइ जाबो, तीर। बिटिया नाहीं रखिहैं। अबहीं तू जानेउ कहाँ, अबहीं जान नाहीं पायो नीक के। उ रगरान रगरत तो है ना कि तोहार भूसी छूट जाई, दोबारा ई बात कही अपने जबानी पे ले आयो तो, ठीक है? तोहार बियाह नाहीं होबे रहा, 70 झूठ बोल के ससुर लोग बियाह करवा लियो। अब तोहरे बगलन से बतकही निकरत है। हमारी लड़की पर तुमने हाथ उठाया कैसे? हाथ कलम कर देंगे तुम्हारा, काट डारब दुनो हथवा के बाद जो हाथ लगाए जो हमरे बिटिया का तू, ठीक है? तमीज नाहीं है रुपया भरे के, धेला भरे के तमीज नाहीं है तोहरे। और ऊपर से बिटिया लइके जाओ। आज तक कह दियो, हम सुन लिहन है, दोबारा जब ये बात कह दियो ना, तो मारब कम घेराई ढेर ही मोहरा भरे तोहरे। यस है पांड़े जी, मारे पीटे के तो नाम ना लियो भैया, ठीक है ना? हम खाद नाहीं खाए बाटन कुछ। तोहार लड़की यतनी, मने काव बताइ दी, यतनी दुष्ट है कि मार डारे रही हमरे लड़िकवा। जान लो, लौहारे जाए के लौटिया है लड़का हमार। वो तो तकदीर मनाओ कि हम कच्छा हेरत रहन, कच्छवा नाई मिला, कमरवा में हल गयन, तब देखेन इनके ऊपर संसी चलत बाय। फटाका डॉक्टर बुलाएन है, पाँच बोतल ग्लूकोज चढ़ा, दुनियन सुई लाग है। 4000 का दवाई करा डारेन संझवा से लेकर बिनावा भरे महिया, तब लड़का हमारा खड़ा हुआ है, जानो। तब अब मेहरारू यहू मेर न हुए भैया कि मारी डारे मनई कहिया। का तू सिखाए पढ़ाए को का पठाई दियो है यार, बड़ी, का कही, कुछ कहा सुनत बनत नाई। हम तो नहीं गजोधर पांड़े का कहा प्यार, गजोधर पांड़े बड़े घटिया मनई तू हो यार। लई गयो हमरे लड़का जिंदगी बोर दियो, हद भर नहीं कर, बर्बाद कर दियो तू। अब यस बाय पंडित जी कि पांड़े बियाह करावे के साथी रहे, जिंदगी भरे के मरे जिए के साथी नाई रहे, जानो कि नाई? परेशान रहो तू हमसे, कम से कम 45 दफा कहो, तब हमरे जानकारी में रहे, हम बताए दिहन, बियाहवा होई गए। अब बियाहवा के बदिया तू घर ही महिया कटल कर डारो, कटल करवा लियो, तो वका ठेका थोरो पांड़े ले हैं। अब हमें कुल कहो घटिहा वटिहा न बनायो, मोहरे बलाए कर, नाई तिवारी ठीक न खाई का बताए गई बाय। ना तो पांड़े जी, यस है कि लड़किया का अपने जब तू कराटे जूडो सिखावत रहो, तब ई नाई बतायो रहा कि मने बहिनी हो जाओ, अपने सास ससुर और अपने आदमी का ना आजमायो। बताओ, पता नाई कहाँ कौने आइडिया से मारे रही कि ये सही मरे के स्थिति में आई गए रहे। पांड़े जी, अब यहू मेर नाई भाई होए के चाही कि लड़किनी कहिया जूडो, कराटे और दुनिया भर के ई सब आए सिखाए दियो, और आवे घरा वालन का रहा ही न दिए, तब ऊपर से तू मनो ओकर बढ़ाए देत बाट्यो। ई तो भाई बतकही तोहार कुछ समझ में नाई आए हमरे भैया। मैं देखा तब तलई काका, हाँ, सुपुट्टू तू देखो, देखो ये जबरइयन के, इनकी लड़की अबहीं बियाह कई के लाए, कुल मिलाए के 10 रोज या 12 रोज कुल भय है। अब 12 रोज में लड़का का उ लेटाए देस, मने चारियो खाना चित्त होई गए। ओकरे बाद ये कहा था कि यस नाई बस, कौनो मने हमेशा झूठे थोड़ा कुछ तोरे ऊपर आरोप लगाई बा। ई बात हमें बिल्कुल हजम नाई भवे तहार, जानो। हमार लड़का जस है तस हइये है। वहन कौनो मने कुछ छुपावा और लुकवावा नाई रहा। तोहरे सामने रहा, 14-15 दफा आए के देख के गयो है, 10-10 8-8 मनई लइके, और वहन कुछ हम लुकवाए नाई रहन। तुमसे का हम सत्य झूठ बोल देन भाई? अब बियाहवा भयक बाद में आखिर आवे, दुठू रोटी बनाए दिए, आपन सुख से खाए और सुख से खाए दिए, यह हम जानत रहन आज तक। यह हमें तो हम कहूँ ना देखेन कि लड़की आवे, अब लड़का के मारे लड़का 17 घंटा बेहोश रहे। ई कहाँ के भाई नियम कानून हुए? नाई जाने रहो तो अब जान लियो तिवारी जी, जुग जमाना गए है बदल। अब अगर सोझे रही मनई तो ठीक है, और नाई तो लड़कियां नवा नवा गुण सीख के आवत ही। अब बख्शती नाई। ये तो कहो 17 घंटा बेहोश रहे, इनके होश आइ गए। हमरे एक जने रिश्तेदार रहे, 6 महीना कोमा में रहे। वह जवन है, मेहररुआ के अपने गरिया दिहिन कुछ ऊटपटांग, बस उ मुंगरी रहे, मुंगरिया बहाइ के मार दिहिस, खपड़ैया में लाग गए। आज 6 महीना होइ गया, अस्पताल में बाटे, वह लौट के अइबे नहीं किहिन है। जानो, तो भैया, यस है जुग जमाना के हिसाब से रहो सहो। जहाँ तक रही बात लावे ले जाए के लड़की, तो अब शादी हो चुकी है, अब कुछ नहीं किया जा सकता है। अब हमार कहा मानो, आपन सुलह समझौता कइ के प्रेम से रहो सहो। आगे से भाई, यही थोड़े में सुधार कइ लिए तोहरे धुरकुल्ली। बाय बप्पा, तू कुछ जानी नाहीं पउतो यार, हम देखबै न किहन हथवा कौनी आए और कौनी हमरे लाग गई, एकदम जैसे बिजुली टूट गई। हमने दुई थोपी मारे ना, मजन मजे मारे ना कि ढेर न लागे, लेकिन वो हथवा छोड़ाए के हथवा ऐंठ के कौनी रकम मार दिस, हम जानी न पाएन बप्पा। और मारे के बदिया हमरे कनपटिया में दुनो जानी पड़े कि सीटी बाजत है, अँखिया क अगवा जुगनी जरे लाग, एक्कै दाईं मारे। ओकरे बाद हमरे होश नाहीं है बप्पा। बहुत तेज है बाबू, बहुत तेज, बहुत ज्यादा तेज है। इतना तेज नाहीं होए चाही मेहरारू का। ससुर नहीं के गदहा बउचट, तब का करे गए रहा वैसे लपटियाए, जब बिजुली जरे लाग, अँखिया में तोरे जुगुनी चमके लाग, ससुर नहीं के, जब नाहीं तोरे हाब बाय देही महिया, तब का करे गए रहा वैसे लपटियाए? दूरिन दूर रहो। मैं देखत हन का उल्टवासी बतकही, दूरिन दूरी का रही, हैं? मैं बियाह के लाने दूरिन दूरी आए करती, उल्टा पलटा ना बोले बुढ़ऊ, तोका बताई देत बाय, ठीक है? हम कुछ नहीं जानता हूँ, हम जा रहा हूँ बम्बई अब। अब 2-3 साल लौट के अइबे न करब, भाड़ में जाए मेहरारू, भाड़ में जाए घर दुआर, हम रहबे न करब घर अब। ना, ना, तिवारी जी, ऐसा है कि आप परेशान ना हो, हम उसको समझा देंगे। लड़की को जो है, हम अभी बुलाकर डांट फटकार देंगे। और तनिका आप भी थोड़ा सा, तिवारी जी, सहूलियत से पेश आओ। मारपीट के नौबत ना आवे तो ज्यादा ठीक है। और मारपीट में तो भैया, वका हम पूरा एकदम ट्रेंड कइके भेजे हैं, एकदम ट्रेंड है। और मारे को तो 10-15 मनई जो हुए तो केहू खेरी ना, ना कोनो हथियार हेरी खेकार कइ दी सबका। यही लिए थोड़ा सा सहूलियत से रहबो तो ज्यादा ठीक रही। अरे तो नास बनई कई बतिया तू पहिले नाहीं बताए पावत रहे बियाहवा के कि मारे पीटे में इतना एक्सपर्ट है, हम का करे जाइत जीव के अपने जंजाल मोल लिए, हैं? पहिले तू मुँह नाहीं खोल सकत रहे हो, बताओ हमें। अब आए हो तू हमें बतावे कि बहुत मरकही बात आज बिटिया, हैं? का करिए अब हम, हैं? कहाँ जाई मूड़ फोड़ डारी हम? ना, ना, धुरकुल्ली बेटा, ऐसा नहीं है। जैसे मारपीट में एक्सपर्ट जरूर होई, लेकिन अब का तू ही खरती एक्सपर्ट बायू? वैसे जब मारपीट तू ना चालू करबो, तो ना तुहैं मारी पीटी। आ बनिया रहे, थोड़ा दौड़ के तुहैं मारे लागी। एका दूसरी मेर में लियो, जानो? जैसे गाँव में केहू झगड़ा झंझट हुए, तो अपना पीछे होई के मेहरारू आगे कइ दे, मार सबका पटरा कइ दे, जानो? और तू अपना बच के रहो यार, बात नहीं समझते हो तू, दिमाग के यूज करो, समझो? अब बवाल नहीं किन जात, अब मेहरारू पाई गए हो, ओका सुकून से राखो और सहो प्रेम से। अरे धुरकुल्ली भैया, काहे इतना तकलीफ में हव यार तू? तुहैं दुखी देख के रामो राम बताइ देत है, हमार करेज फाट जात है, पर्र दे तुरंत फाट जात है, का कह दिया तुमसे। यस है कि जब तुहैं कौनो तकलीफ होन करे, तो तू फटाक से हमें हेरा करो गाँव भरे महिया। कजुआधर पांड़े के यतना इल्लिम है, यक्कहु जो तुहैं बता दीन तो तुहार तकलीफ जिंदगी भर का खरती दूर होइ जाई। जानो? अच्छा बोल दियो अब, बोल दियो यही लगा रे का कष्ट है, देखो यही लगा रे न दूर कर दे जौन कहो तौन। कजुआधर काका पूछबे न करो, अब हमार मन बैराग के तरफ चला गया है। हम ई गृहस्थ आश्रम में अब रह न पाइब, एक्कौ घंटा न रह पाइब, एकदम जान लियो कि जीव कच्चा होइ गया है। मुड़वा में लागत है पाका होइ गया है, हरदम पिरात है, हरदम पिरात है। मेहरारू मिली है एक ठो, अरे यह मना कहा था कि कहूँ जाए के बूढ़ भार आ जाई हम, अब जाइत है घर छोड़ देब, गाँव जवार सब छोड़ देब, कहूँ जाब, बरगद वरगद के पेड़ हेर के वही तरे आपन लाल अंगोछा ओढ़ के बैठब। अब हमार तकलीफ क्यों न दूर कर पाई है संसार में। जा हद भनई के मारे लोप कइ दिहो तू, बताइबो का तकलीफ है, मारत वारत तो नाई है, काहे कहिया आखिर? कुछ वजह होए के चाही भैया, मरे गिरे के बारे में न सोचबे न करो। सबसे घटिया काम है संसार में है मनई चोला पाए के मर जाए मनई, जानो? ई कुल करम नाई करे के चाही, खाली तू एक दाईं कह भर दियो, अब देखो न दूर कर दे जौन कहो तवन। काका, हम झूठे पगलान रहन बियाहे खातिर। हम अपने दादा से जबरदस्ती कई के आपन बियाह करायन रहा। बीसन बियाह उसट भय हमार यहर वहर से, तब जाके मेहरारू मिली है। अब हमरे रोए रोआई नाहीं आवत काका, घर के लंगिया देखही के मना नाहीं कहत, यही जीव कहत है कि दिन भर घर मा ना घुसी, वह जब रात में सोवे के होए तब घरे जाई। सबेरे उठते से करकच चालू होइ जात है, ई करौ, ऊ करौ, यस करौ, वस करौ, ई काहे नाहीं कियो, ऊ काहे नाहीं कियो। मतलब काव कह जाई, सासु ले भारू भा है हमार। रतिया तक मने बगलिए वल्ली अब धइके हुचियावा करी, हुचियावा करी, रतिया भर सोहू नाहीं दियत सुख से, हम तो पगलाइन जाब लागत है। अब यस है, सुनो बात हमार तू धुरकुल्ली, मेहरारू से फुर्सत नाहीं मिल पाई। यह जिंदगी जब तू बियाह कर लियो है, तो वह सरजू के घाटे पर जब चार बोझ तैला के ऊपर जाबो, तब तुहें फुर्सत मिली। ओकरे पहले कौनो इलिम नाहीं है, कौनो रास्ता नाहीं है। जानो, पहली बात तो ई मन मा बैठा लो, अपने मन मा एका गांठ बांध के धइ लियो कि भैया हो, बियाह किहो है, तो ओका खेवे के पड़ी। जानो, दूसरी चीज, जैसे जब बहुत ढेर तकलीफ होइ जाए, तब जवन बियाहवा में कैसेटिया बन जाई तोहरे, बियाहवा के रिकॉर्डिंग तो भय रही, वका रिकॉर्डिंगिया टीवीया में लगाओ, उल्टा कइ के देखो, उल्ट के एकदम अंतिम से शुरू करो और तब देखो, तब वहाँ तुहें देखाई पड़ी नीक नीक। बियाहे से उठ के चला आयो, जयमाल गटई मा से उतार लिहो, उ तोहरे मा से उतार लिहिस, ओकरे बाद में नाचत कूदत आपन स्टेज से उतर के घरे चला आयो सब बारात उरात लइके, तो तुहें थोड़े देर बड़ा शांति के अनुभव होई, जानो? तो जवन थोड़े देर उ सुकून के अनुभव होई, उहे जान लियो सुकून जिंदगी में। अब बाकी भाई, अब जस है तस तुहें झेले के पड़ी, कौनो राह नाहीं है, कौनो राह हइये नाहीं है, समझो? यह मान के सुकून से आपन जवन परे तवन झेलो, और जस परे तस ओका अंगवो। अब एमहन कुछ है वह नाहीं सकत। हम संतु अक्का जहन हमें देखो, कौनो दिन अतरत नाहीं रहिया, चाहे झापड़ हमार मेहरारू मारत ना होए, लेकिन तबो देखो कितना खुश रहित है हम। जोधर काका का बताई, खुशी से मार दिए दो चार झापड़, तब तो संतोष होइ जाए, बात खत्म होइ जाए, वही लगा दिए। मारत कम, गिरावत ज्यादा है काका। खाए नाहीं दिए सुख से, पनिया नाहीं हजम होए दिए। जवन उ चाही उहै कराई। जाने, यह बात का हमें बहुत कष्ट है। हम इतना बढ़िया मनई रहन, बर्बाद होइ गए, एकदम तबाह होइ गए। अब ऊपर से ओकरे दुई ठो भाई हैं, सारे चांडाइल, एक से एक डेहिंगर। का कही अब, वही परमात्मा हमार बेड़ा पार करें तो करें। अब यह संसार में तो हमार बेड़ा अब ना पार होई। तू बौरहा तो नाहीं हो यार धुरकुल्ली, जब कही था तुमसे कि पहली बात तो भैया मन मा अपने ई विचार बनाए लो, बैठा लो कि अब झेले झंखा खाए, अब सुख के जिंदगी बीत गए, खत्म होइ गए सुख के दिन। जब एका मन मा अपने बैठाए लेबो, तब कष्टवा तुहें कम होई, जानो? अब ना रोए रोए जिंदगी जीबो, एका जाने रहो हमार बात। और जब तुहें मतलब जैसे कुछ मौज लिए के होए, तब हमें लगे चला आवा करो। हमरे पास तब 365 गुण है। घर के बहिरे तनिका थोड़ा मौज मस्ती होइ जावा करे, तब सुखी रहबो। समझो नाहीं समझो? अब रोई गाय करो बंद। अब चो चली तुहें हम देखाई थे रुतबा, अब देखम ना तोहार जी एकदम गदगद होइ जाए, तब कहो।